चाय बनाई। हाँ? का एक ढक्कन चाय बनाई? देखो तो इनका, ऐसे, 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 केहू छोट बड़ा आए रहे, ना कि मुड़े मुड़े पढ़ी धई लिया करी। का बनूनी धरी आजकल के फैशन। हाँ, आजकल के फैशन आए। हे भैया, का चाहिए, ले आओ। लाइट। ले आओ। चाय दूर से आए हैं। चाय पीबो? हाँ? अच्छा, ले नमकीन खा लिया। ले नमकीन खा लिया। खा दीदी नमकीनिया। अरे खा भाई। अरे खा। अरे खा, उतई दूर से आए हो, नमकीनियन खाबो? काहे ना खा, ले बाहर खावे का। कटोरिया टोरिया में आए हो, तू बस जरत वरत हो, कैसे पी पाई है? कटोरवा ले आओ। अब जरत रहा ना, ऐसे आए भैया। हमार पतोहिया जब तक ये जाने बहुत बढ़िया करत है, ये जाने इज्जत करत ही। और जब तक झल्लिया जाइए ना, तो ऐसे कहा कर वो सुनिए ना। अब ये जान लिया कि खुश हैं, चाय वाय बनाए लाई। अब बनाए तो इतना तेज बोले ना है ना, तो ये जान लिया लड़ाई लगती खूब। लियो। सबके घर का उहे आदत बा दीदी, पतोहिया। सबके घर के, हमारे तरे तरे बा। का करबू? वैसे हाँ। हमारा पतोहिया करत है। तोहरा पतोहिया ऐसे करत है? हाँ। हम तो पहले सुना तोहार पतोहिया बहुत बढ़िया बा। बहुत बढ़िया बा कि कहियो आवा देखा हमरे। ए, धीरे धीरे बतियावा ना, केहू सुने जाए तोहरे खिया चुगली करी, कैसे कहत रही। हाँ, बुराई करते धीरे जाने तोहरो सास पतोह फिर ना पटे। अब आई पटत बा। काहे ना पटे? हाँ, हम सही, हमार पतोहिया से काम पटे। अरे, पर केहू चुगली जे कह दिए कि ऐसे तोहरे पतोहिया खान, हमारो पतोहिया बा। चुगली करे तब हमार पतोहिया लड़े हमसे। तो तोहार पतोहिया सभ्यतादार घर के है, हमारे पतोहिया खवटे घर के है। हाँ, लंगोटे लंगोटे करे हूँ, बस खाली चार थरिया खा लियो, बस बैठी रहो। देखो तो ये का? ये तो काम करे ना काम, एक ही बर्तन माजे करे। अरे बच्चा से ना क्या चाहिए अपने बूढ़ा का? तो काहे का टोका लाए भी? बताया ना, कर्मा करे। कवन कर्मा करे? आज दिन भर काम करके सब मोबाइल लेके चेची में बैठ जा, जुटते चेचिया लगी। अच्छा बताओ, जितनी देर काम करे उतनी देर सब कर लिए हैं। और का? जब फ्री हुआ मोबाइल वोबाइल चाहे सारी रात देखे। सही। अब ये है रोटी बनाई है ना, तो ज्यादा ध्यान मोबाइल पर है। हाँ, रोटी वहाँ पहले सुंदर गर्म धुआं निकलत बा जैसे भट्ठा पर के चिमनी। हाँ, चिमनी। का चिमनी चिमनी कर। रोटी बना के बड़ी तार पतोहिया बड़ी लड़ाका है। ई बड़की बात है। अच्छा। बड़की बात है। छोटकी एकदम लड़ाका है। छोटकी बहुत झटुअल बा। का झटुअल कर से तू ना बाटू? बड़की इतनी बढ़िया बा, बहुत सभ्यतादार बड़की हमार बा। हमार तो हाँ, वही करिए तो उनका कहे लगबू नहीं, काम करबे तो उनसे लड़ावे लगबू। कैसे लड़ावे लागम? नहीं, अपने बड़की पतोहिए बड़की पतोह हमार बात ना, गोड़ हाथ हमार दबाए कहियो वाला कि ना। मने हम ना दबाए पतोहिया ना। बात भी के दबाए ना वाला। जितना पतोहिए दबा तो उतना मर्दवा पीछे आवत है, सब ये जान लिया, वो कह दिया। निखारत है। पी के यही है बस, जितना दिन भर खुश रहा उतना रात भर रोए रोए सोवा। सुबह हो जाए। अब आवे तो वो बताई कि तू का का सबसे चुगली करत है जो ना। कैसे बताऊ? अब वापस बताई और कैसे बताई? पापड़ सास पी के इन्हें पर रही हैं। अब पर रही है, डंडा उठाइए, चार डंडा उठाइए तो तोरे की आई। पापा तोहार बुढ़ऊ तो नीके रहत, खाली बुढ़वे बेकार रहत हूँ। हाँ, तो बुढ़ऊ तो नीके रहत। चले गयो। चलो, सेरा तो तोरे बोलत नहीं है भैया, ठीक है? अपन तोरे होए के लागे, हाथ पिराए लागे, अब तुमसे बोलत है। अब तुमसे न बोलत।